रे बापा, अब का होई, तो हमरे भावा से भेटाए चली आई। ई का देखी था हम दादा, ये अचानक कब से बतुआथी कुल। और बताओ दुम्मन, इतने दिन से सोचत रहेनी कि कहूँ भेटाओ, कहूँ भेटाओ, लेकिन तो कहूँ देखी नहीं पावत रहे, न निकरते रहे हो। लगत है सीधे स्कूलवा चला जात रहे हो, हऊ रहिया थामे नहीं। काव बताई, हमार तो कुल ठीक है। हाँ, हाँ, हऊ रहिया थामे जात रहेन, ऐसी ना आवत रहन। हम तो जानी नौकरी पायो तो भूल गयो हम्मे। तू हम्मे भूल गए रहो, हम कहाँ तुम्हें भूल गए हई। अरे बापा, ई करिकटवा मरिकटवा कहूँ भुर्री से ना कही है। अच्छा, एक चीज हम देखी थे, वहीं गउँवे में हमरे गाँव के स्कूली में पढ़ावत हव, लेकिन तो कब्बो घूमत टहरत नाई आयो। इहो नाई कि हमरे पापा का चीन्हत नाई हव। पापा हमार बियाह देखे तोहरे घर तक गए रहे। कम से कम नौकरी पावे के बाद पापा से तो मिले आवे के रहा हमरे घरे। अरे, हम टाइम नाई पावत रहे ना आवे के, नाई तो आवे के तो अइबे करित एक दाईं। आई रे दादा, ई चपरहवई नाई कह पावत बाय कि हम का जानी, पंकज जाने जौन वादा करे रहे। अच्छा दुम्मन, तुहें याद है जब पहली पहली बार मिला रहे हो बरगदवा के पेड़वा तरा, जहाँ एक पेड़वा नारियलवा का है, कितना बढ़िया गाना गा के सुनाए रहे हो हम्मे ना? ओ देखो बाऊ, ई तो पुरान बात याद दिलावत ही का। हाँ, हाँ, हमें कुल याद है, हम भूलित नाई कुछु। हर क बात नाई कह पावत है, हर क बात करत है। रहवा नहीं कहीं नाई सोच पावत है कि पंकजवा का नउआ ले लाओ बतुआई। कौन गाना गाए रहे हो, याद है? सब याद है, सब याद है, कुछ नाई भूलित, हर चीज याद है। हम जरूरत से ज्यादा दूमित है हो, हमरे याद है। हाँ, हाँ, अब यह पॉइंट पर आए। आदमी का कीरत मायने रखत है। ये तो भुर्री, हम ना कहत है, ये मुड़वा का पैरवा का बोझवा पटक दी भुर्री के ऊपर। ई कैसा अचनके प्लान बनाई गई दीदी के यहाँ अपने। बस ऐसे पापा आए रहे दीदी का दिन धरे जाए खा दीदी का ना अब, तो मम्मी कही बहिनी तुहू चली जाओ साथे घूम टहर आओ एक दाईं और। हे दुम्मन, एक ठो बात बताई, केहू से कहो ना, हम सुने ना अपने कान से। कौन बात हो, कैसन बात हुए? नाई बताई केहू से, सुनाओ तो। हाँ, सुनी चुप्पे से, कौन बात हुए? दुम्मन जानत हो, तहार दीदी और जौन तोहरे मौसी का लड़कियां आही पुहिटी, दोनों जनी गए रही जूली लगे। अरे, ई तू कैसे जूली का नाम जानत हो? अरे पपई। तहार दीदी और तोहरे मौसी का लड़की पुहिटी गए रही हमरे दीदी से मिले, और हम सभे जनी जानत रही कि ये कमरा में सूतत ही, और हम कुल बात सुने के नाते चुप्पे से चली आन। हम तो जानी कि हमरे तोहरे शादी का बात करिहैं तीनों जनी आपस में, तो बात कुछ यह तरीके का करत रही। अच्छा, ई बात तो दीदी घरे नाई बताई हम्मे। हाँ, तो दुम्मन केहू से कहो ना, नाई तो ई होइ जाई कि चुप्पे से सुनै ली पूरी बात। उन्हीं लोग के बातचीत से हम सुन पाएन है कि जूली केउ हुआ। इहो सुनन है कि बहुत खूबसूरत ही, तुमसे मिलबो किही हैं। अरे, जब इंटरव्यू वाले कमरा में एक साथ में इंटरव्यू रहा तो मिलबे करिहैं। बातचीत एक दूसरे से भय। तो दुम्मन प्लीज बताओ, और कौनो बात तो नाई है? वो देखा, तो हमरे भावा पर प्रेशर बनावा चाहत ही। सुनेन है जूली तोहरे नाम से एक ठो लेटर दिहे रही, इनके लोग पाई गई हैं, फोन नंबर उतार के फोन से बातोचीत करत ही। लेकिन दुम्मन कसम खाई लो कि बतायो ना दीदी उदी का अपने। अरे तो दीदी उदी बातचीत करत ही, दीदी उदी करा, हम नाई ना करी थे। हाँ, हाँ, हम्मे तोहरे ऊपर पूरा विश्वास है दुम्मन कि तू यस वस नाई हो। तहार दीदी इहो कहत रही कि दुम्मन नाई बातचीत करत हैं। अरे हमरे पास जूली का पाँच छह बार फोन आया, लेकिन हम फोन नाई उठान। अरे बप्पा, ये हमरे बहुत फुसलाए ना लिया। देखो दुम्मन, ऐसन है कि जूली 4 दिन का दोस्त हुए और उनसे पहले हम तुमसे मिल चुकी है। चपरहवा करिकटवा मरिकटवा भी नाई कह पावत है कि कौने पर्पस से मिली रही हूँ। देखो भुर्रा, इतना हम पागलो नाई है जितना समझत हूँ, ठीक है? तू हमसे मिली रही हो, मिले के बाद जौन मेर बिहेव हमरे साथे करे रही हो, लेकिन चलो छोड़ो यू कुल बात, तुहें हम अपने लिए बड़ा लकी मानित है कि ना वह तरीके से तू हमसे बात करे होती, ना आज हम सक्सेस होइत। आज हम अपने पैर पे खड़ा है। हाँ, मरिघटऊ, वो सब दूसरे के पैर पे खड़ा है नहीं। चपरहवा नहीं कहीं नहीं सोच पावत है कि लाओ पंकजवा के बारे में कुल पूछी। हमें पूरा विश्वास रहा कि तू पैबो नौकरी। अच्छा छोड़ो, अरे ई बताओ, पंकज से कब सदिया है तहार? अरे पापा तो हमार तोहरे घरे गए रहे हमार शादी देखे। सन पूछो थो, ई तो है नाई कि खाली पंकज का देखे चला गए रहे, तोहरे लगे नाई आए। देखे तो दोनों जने गए रहे ना। हाँ तो दोनों जने किहाँ तय करिहैं का? अरे तो सुने रहन कि पंकज वादा करे रहे कि 1 साल बाद शादी करब, जब नौकरी पाए जाब तब। हम तो वादो नाई करे रहन ना। पंकज बहुत सानी है, हमें करही के नाई है। अरे हो देखो, इतनी होशियार। हैं, ई नाई कह पावत ही कि पंकज लात मार दीन। तुहें नाई करे के कि वनही नाई करे के तैयार हैं? हाँ, कहूँ कहूँ गठाई देत है। नहीं, नहीं, ऐसन बात नाई है कि पंकज शादी करे के हमसे नाई तैयार हैं। पंकज कहा था अभी एक तैयारी और करब, ऐसे बड़ा कंपनी ज्वाइन करब। वो देखो। अरे तो इंतजार करो ना, अभी तो लखपति हैं, 1 लाख रुपया महीना पावत हैं, ओकरे बाद करोड़पति हो जइहैं। करोड़पति का मेहरारू बने को तो इंतजार करो। भाई, हमें इंतजारे नाई करे के, हमार पापा वैसे साल भरे के अंदर में बेचारू करबे रहे। वो 10 साल तक डिग्रिये नवा नवा बदले तो केउ इंतजार करी? उन्हें कब तक केउ आपन बिटिया बैठाए रही? जानत हो दुम्मन, अब तुहें शादी कई लेक चाही, तोहरे मम्मी का देख के हमरे तो दया लागल, इतनी सीधी ही बेचारो, अभियो काम करे के परत हवन है। अरे हो देखो, ये बहुत मुहा लगी हमरे अम्मा का। हमरे अम्मा का फिक्र तू ना करो, हम उनका औलाद होई तो उससे ज्यादा हम उनका फिक्र है। हाँ, ये चली रही बड़ा फिक्र करे वाली, यानी के फिक्र करे फिक्र होई। हिम्मत नाई जुटा पाई थे कि पूछ ली मने हमसे सदिया करे का इरादा है। जलील करे रहन तो कौने मुँहे पूछी। ठीक है, भुर्रा आए रहू दीदी के यहाँ तो मुलाकातो होई गए। हमें चले दियो, अभी हम स्कूल से आओ बाद खाना नाई खाए है। जैसे आयन स्कूल से, बाइक खड़ा कइ के चला गयन काम से। अच्छा, तो सबेरे नाश्ता वास्ता कइ के नाहीं जाते हो? अच्छा, चलो, हम जब पहुँची घरे वहाँ तो भेजवा दिया करब नाश्ता। अरे बाप, एका बौरहवा का कुल समझावे परी। नाही, नाही, स्कूल मा वहाँ नाश्ता वास्ता ना भेजवा अपने घर से बनाई कर। घर से हम नाश्ता कइ के जाइत है, प्राइमरी के मास्टर भा है, स्कूल में खाना बनत है, खाई लिया करित है, लेकिन अब थोड़ा सा वहाँ खाइत है तो आवे के बाद भूख लाग जात है घरे ना। अब तो जरूरी बतियो नाहीं कह पाएन। लाओ बाऊ, भाग जाई, नहीं देख लिहैं इन्हन। ठीक है, ठीक है, जाओ खाई लो।